देख रे ललकी दुर्गा जी केतना खुश हैं अपने सबके हियाँ आए, देखते केतना मुस्कुरात हैं। लेकिन जात के रवाए देती माता रानी हमरा सबके, अपना रोवती हमरा सबके रोवावत ही दादा, इहे करेजा फाट जाता जब जाती माता रानी छोड़ के हमरा सबके। आवती केतना सुखी रहत, खुशी रहत। जात के दादा बड़ा उदासी होइ जाती, हमरा सबके उदास कइ जाती। लागत है का हमरे सबके छिन गया बाटे, चैन वैन रहबे नाहीं करत तनिका भर। अरे बड़की जिज्जी, ये माता रानी यहाँ है दुर्गा भवानी, त कुछ पचरा वचरा गाओ, माता रानी का आरती वारती करो, हमारे जिज्जी स्वागत वागत। अरे ठीक है दादा, मैं 9 दिन रही हूँ माता रानी, 9 दिन इनके सेवा सत्कार करब, टेंशन ना लिया, ठीक है? मने का करे ला आए है, सेवा सत्कार करे खरते, तबे तो हमें आशीर्वाद दी हैं, आय? बड़की जिज्जी आरतिया करतू नाई दादा? अरे करत है दादा, शांति बनाए रहो। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत हर ब्रह्मा शिव जी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, मांग सिंदूर विराजत टीको मृग मद को, उज्जल से द्यौ नैना चंद्र बदन नीको। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। कनक समान कलेवर रक्तंबर राजे, रक्त पुष्प कलमाला कंठ पर साजे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। के हरिवाहन राजत खड्ग खप्पर धारी, सुर नर मुनि जन सेवत तिनके दुख हारी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, कोटिक चंद्र दिवाकर राजत सम ज्योति। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। शुंभ निशुंभ बिदारे महिषासुर घाती, धूम्र बिलोचन नैना निश दिन मद माती। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। चंड मुंड संहारे शोणित बिजहारे, मधु कैटभ दोउ मारे सुर भयहीन करे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, आगम निगम बखानी तुम शिव पटरानी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। 64 योनि मंगल गावत नृत्य करत भैरू, बाजत ताल मृदंग अरुण बजत डमरू। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुम ही जग की माता, तुम ही हो भरता, भक्तन की दुख हरता, सुख संपत्ति करता। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। भुजा चार अति शोभित वर मुद्रा धारी, मन वंछित फल पावत सेवत नर नारी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। कंचन थाल विराजत अगर कपूर बाती, श्रीमल केतु विराजत कोटि रतन ज्योति। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, कहत शिवानंद स्वामी सुख संपत्ति पावे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। प्रेम से बोलो शेरा वाली मैया की जय। अरे बड़की जिज्जी, इतना नीक आरती गाओ ना, दुर्गा जी खुश होइ गई हैं, खुश। हे माता रानी दुर्गा जी, जैसे आया हुआ हमरे घर पर के पूरा परिवार के सही सलामत बनाए रहो दुर्गा रानी माता रानी। हमरे बनवारी बहुत बिगड़ गए, उन्हें सुधारा, सुधारा माता रानी, सुधार दे 9 दिन में हमरे बनवारी के। हे माँ शेरा वाली, हमरे पूरे परिवार के सही सलामत रखे रहो, हमरे बूढ़ा के थोड़ा ज्ञान बुद्धि दिया माता रानी, बहुत गरियावत ही, सुधारा, सुधारा उनके, जबान पे लगाम लगावा माता रानी। पूरे परिवार के सही सलामत नैहर सासुर एक करे रहो, खेती बारी कुछ सही सलामत बनाए रहो माता रानी। इहे माँगित और हमें कुछ नाहीं चाही, धन दौलत नाहीं चाही माता रानी, बस थोड़ा सा आशीर्वाद चाही, आपन हाथ हमरे सिर पे रखे रहो माता रानी, कुछ नाहीं चाही, कुछ नाहीं चाही। माँग ले ललकी, देखना ही आशीर्वाद माँग ले, जवन माता रानी से माँगे का, ठीक है, माता रानी खुशी खुशी दे दिहैं आशीर्वाद, माँग ले। हे माता रानी, हमरे पूरे परिवार को सही सलामत रखे रहो। हमरे सासू अम्मा के थोड़ा दिमाग दिहु माता रानी। हमरे सलोनी के बप्पा के बहुत नीक है और नीक बनाए रहो। हाँ, कब मनाए थे हमारे सलोनी के बप्पा जैसे प्यार करते हैं, से जिंदगी भर प्यार करें, हाँ, प्यार करें। कब हमारे साथ न छूटे। जब भी हमार शादी हुए, अपने सलोनी के बप्पा के सातों जन्म में पाई, हर जन्म में अपने सलोनी के बप्पा के पाई। ये आशीर्वाद हमें दे दे माता रानी, और कुछ नहीं चाहिए हमें। हाँ माता रानी, यह कुल आशीर्वाद हमारे सबके ऊपर बनाए रहो हमेशा। हमारे सबके मनसेधू बहुत माने जाने कि सास नंद कुछ भी झगड़ा लड़ावे तो कहे नाई ना आवे, अपने बुद्धि विचार से चले हमारे कलुआ के बप्पा। ठीक है माता रानी, हमरे कलुआ फुलगेनवा के पीछे बौराइ गए बाटे, ओका सुधारा, सुधारा माता रानी, कुछ अकिल बुद्धि दियो, पढ़े लिखे के उम्र में ई कुल करत बाटे, हम का करी? हम समझा समझात बहुत पगलाइ गई माता रानी, तुहीं कुछ समझाओ, दिमाग दियो। अब चला बड़की जिज्जी, अब परसदवा सदवा काट के सबके बाँट उट दिया है। हाँ, ओकरे बाद आगे कार्यक्रम चला, डीजे उजे मंगाए जा माता रानी के, और वही झालर मोती लगा उठे, लक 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 करे ना जिज्जी। चला चला, व्यवस्था कर हमार जिज्जी कुल। हाँ, तब का दादा, सही कहत है, चल कुल व्यवस्था करे, डीजे उजे मंगाई, अब मामा माइक वाइक लगवा दी, खूब साउंड चले माता रानी भक्त भजन वाला। भैया बाबू लोग, आपके पूरे परिवार का हैप्पी नवरात्रि मुबारक हो भैया बाबू लोग।